बलमुआ हो गेहुआ बोआई के गया। बलमुआ हो गेहुआ बोआई के गया। गेहुआ बोआया राजा भले तू बोआया। गेहुआ बोआया राजा भले तू बोआया। बलमुआ हो पेटवा फुलाई के गया। का हो, बिस्कुट खाता का? हाँ, खात ही। जानता, एक बार ऐसे बिस्कुट खात रहे ना, दो जने आयन मांग लिहे रहेन, उनकरे जाए के बाद इतना गरिया, इतना गरिया है, उनकर माई बहन एक कइ दिहे। चला, छोड़ा जाएगा। ला, तू खाबा? नहीं भाई। अरे, खा ले। नहीं भाई, खा। अरे, खा ले राजू। अरे भाई, माफ कर। अरे भाई, खा जा यार। खा भाई। तू ना यार। अरे नहीं यार। आ यार। अरे नहीं यार। सरवा पानी फाटे तो उड़त बाटे। पता न कैसे सब नहात हैं, हमार हिम्मत ही नहीं लेत बाटे। कौनो देखत नहीं है ना। चलते ही हाथ गोड़ धोई ले, बार भेज ले, केहू पूछे त कह देब नहाए। का हो, आज बड़ा नीमन लागत है यार। हल्के में लेता है का? नहाए के आवत है। नहाए ने कुल ही आवत है। हम देखे हाथ गोड़ धोए के बार भेज के आवत है। अच्छा, ई बतावा, तू सुबह पढ़ लिख के बड़ा होए का करबा? कथरी, सबसे पहले तू बतावा। हम इंजीनियर बनब। साहिल, तू बतावा। डॉक्टर। नीरज, तू? हम बा गोबर उठाओ। काहे भैया? हमार माई बाप का है ना, तू सराव जिंदगी भर गोबर उठाऊगा। का हो, कहाँ जात है? बड़ा पैसे वैसे लिहे है। अरे भैया, जात है बेसाहनी यहाँ नहीं। का हो, कौनो खुशखबरी का? अरे तोहका नाहीं पता बा? नाही। हमार पड़उआ भैंस बियान।